अरे बहू पारुल, मैं ये बोल रही थी, कल जो मैं सब्जी लाई थी ना, उसमें मैंने करेला लाया था, वो करेले की सब्जी मेरे लिए बना देना। हाँ अम्मा, वो करेला तो है, लेकिन वो करेला तो दुई है, दुई करेले में केका केका करती बनाई देब? अरे बहू पारुल, तुहें नाई पता बा, केतना महंगा सब्जी बा। वो दुई करेला, इस समय करेला के रेट तू जानत हो? इतना महंगाई है कि तू समझ नाई पइबू। वही दुई करेला में जूसदार मसालेदार बनाए देउ, पूरा परिवार खाई लेइहें। अम्मा, मसालेदार करेला के सब्जी उ कैसे बनत है? हम तो नहीं बनाए बाटी। अरे तू सुनो, एक करेला काटो, दो प्याज काटो, हाँ, आलू काट दो अगर हो एको, नाहीं हो तो कोनो बात नहीं। ज्यादा जूस लगाई के बढ़िया मसाला तैयार करके ओका भूज लियो, भूज के ओकरे बाद पानी डाल दियो जितना सबका जरूरत बा, वही हिसाब से चाहे चावल बनाई लो, चाहे रोटी बनाई लो, होई गए। तनिका मसाला वसाला डाल के तेज कई दिहू। अरे इतना महंगा बा जानती हो, इतना सब्जी हम लाई 50 रुपये का, और थोर थोर हर चीज हर वैरायटी ही नाते लायन है कि जौने ई ना कहे के रहे कि ई चीज नाई बा। देखो, घर में सामान देखाए करती होए के चाही, ना कि कुल खाए लियो और वाई दियो। खाली रहे कि हाँ, इहो बाय हमरे, इहो बाय हमरे, इहो बे केउ आए जाए परे तो देखे तो जाने कि हाँ, हम लोग बड़मनई है, खाते पीते घर से ही। खाए कौन, थोरो में खाए सकत है, ढेरो में खाए सकत है, खाए कौन बात है? खाए तो राज काज खाई ले, खत्म हुई जाए। का अम्मा? अरे बाप रे, देखावे करती आए बा सब्जी, हम नहीं पता रहा अम्मा। अरे बाप, इतनी कंजूस हमार सास है, अरे बाप रे। का है बहू, काहे इतना बड़ा मुँह ढक्कन से खोल दिहे बाटी, कुछ कहू का? नाहीं अम्मा, नाहीं अम्मा, ऐसे सोच लिहन कुछ, कुछ नहीं, कुछ नहीं, ऐसे अपने आप हमार मुँह खुल गया अम्मा। अब हम काव कहब? ढक्कन से मुँह ना खोलो और जाओ किचन में और जल्दी खाना बनाओ, हमरे भूख लाग बा। बड़ी बहू, तू अबहीं महारानी बन के अबहीं नीचे आवत बाटी वहाँ। नाहीं अम्मा, हम तो ऊपर साफ सफाई करत हन, हम तो कब के उठेन, हम तो 5 बजे उठियन है, हम भला देर से उठित है। का बा अम्मा, कुछ कहत रहू का? अरे छोटी बहू तनिका समझाओ, वो तो इतना हर चीज बर्बाद करे पर तुली है। कहत ही हम तो दुई करेला के सब्जी बनाई न पाइब घर भरे करती। तनिका उन्हें समझाओ कैसे बनाओ बा। यह तरह से जब बनइहैं तो घर फूंक देइहैं वो तो। बच्चा बहुत सिर संभारे इतना बड़ा घर महल तैयार किए बाटी। ऐसे अगर हमहू जिभ चटोरी होइत ना तो आज कुछ ना रहत। तो जौन शान शौकत से सब जने रहत बाटे उ ना हो पावत। अरे अम्मा, हम तो जनते बाटी, हम तो कुछ समझबे करीत है। अब हम नई नवेली आही नाई, उन्हें इतना पता बा। हम ही बनाई देब अब्बा, हम बनाई देब सब्जी। काहे आप परेशान हो? अब अम्मा, वो जौन फ्रिजिया में उ धरा बा पनीरिया, तो कहो वो ढेर दिन का होइ गया अम्मा, वो कान कैसे महकत बा, तो कहो तो बनाए डारी उहे और करेलो दोनों बनाए दी। अरे जा, तुहू भला भय पागल भय बाटियो, उहे तो हम सोचे रहन कि होलिये के दिना बन जाई। चार ठो मेहमान अइहैं, सखी सहेलर हमरे अइहैं, कहिहैं कि खाए पिए के पार्टी होत है, यहाँ जनती नाई तू, घरे घरे सब आवत है, गोझिया, गुलगुला और खाए पिए के बड़ा, अगर केहू पूड़ी सब्जी खाए के मन कहे तो वो पनीरो रही, तो के देखावे तो रही कि हाँ हमरे इहो बनावा, तुहू बहू रही भयू, ओका धई दे वैसे। अम्मा, लेकिन बहुत महकत बा, तो जैसे गन्हात बा ढेर दिन का होई के। जा पगला, गरम पानी में डाल के वही नेबुआ डाल दिहु, नमक डाल दिहु, ओकर महकिया हटी जाई, ओकरे बाद बनाए डालिहु। का करे के बा? आ फिर के पनीर मंगावे? ऐसे जानती बाटी गोझिया बनावे, गुलगुला बनाओ, कितना चीज बनावे करती, कुछ सामान लावत लावत हम ऐसे परेशान भय बाटी, तू और बाटी वो पनीरो लाई। रहे दे, उहे धरो, उहे होई जाई, बढ़िया सब्जी बनी। ठीक बा अम्मा, उहे बन जाई। हे भगवान, केहू मुँह में परी, कितनी कंजूस हमार सास बाटी दादा। का अब कुछ कहती बाटियो? अरे तनिका जोरे कहा था ना, धीरे से कान के मुन्ने से कह दियो। नाही अम्मा नाही, हम सोचत रहे कई दिना और बा होलिया, तब तक वो पनीरिया रुक जाई। कई दिन अब बा? 4 दिन और बचा बा। अब कई दिन बचा? बाप रे, 4 दिन बाद तो पनीर के, बाप रे, सब्जी बनी, के खाई दादा, केकरे पेट के जाई? अम्मा, वो सब्जिया तो बनाई देब, लेकिन जे खाई तेकरे लूज मोशन होई। तुहूँ वसे का मतलब बा? चार मेहमान अइहैं, देखावन तो रही, खाएम नहीं, ओसे का मतलब? जौन जेका होई उ अपन ते अपन पेट ते जानी, हमार का जात बा। सुनो, तनिका हम इलायची उलायची डार दिहू, महकिया हट जाई, काहे तू परेशान बाटू? वो बनायो। थोड़ा बड़ी इलायची एक ठू, छोटी इलायची एक ठू, तनिका लवांग डार दिहू, कुल गरम मसाला में पीस लिहू। और पीसे के बाद बढ़िया से बनाई दिहू, ओका भूज लिहू तनिका भर। ठीक बा अम्मा, पनीर की सब्जी तो बनावे अइबे करत है, लेकिन अब आप जौन मेर कहत ही उमेर नाई, लेकिन आवत है बनावे। ठीक बा, अच्छा कबो अधन ना करो, जाओ और चार ठो सखी सहेलर आ जाइबे हैं, सब फगुआ के कहत रही भजन, सब जनी इकट्ठा होइके गाय लीन जाए। ज्यादा जनी आवत ही? तीन जनी हमरे लोग अपने घर ही खोई जा, कौन ज्यादा मने काम बा, चाहे दो एक जनी और बुलाए लिए, उन्हें बुआ का बुलाए लिए और वो बहिनी आई जाए, बस इतना जनी बहुत है अम्मा। सबका चाय पानी नाश्ता पानी हो तो करावे के पड़ी, फिर वो चले खर्च करे। हाँ, सही कहत बाटे दुल्हनिया, तो बड़ी समझदार होई गई, हमरे साथे साथे रहत रहत तोहू पता चल गया कि घर गृहस्थी कैसे संभारी जात है, कि 10 रुपया रहे वहू महीना खर्चा निपकाई लियो। तू ही तो तबे तो हमार बड़की पतोहिया निक्की पतोहिया हो। का करी बूढ़ा, तोरे से थोड़ा रहत रहत हमहू सिखाई पड़त बा। त बिचवा बिचवा मुन्न मुन्न काव बोल लेथे, हम जानी ना पाइत काव बोले थे मुन्न मुन्न। हमार तारीफ करथे कि हम गरियावत है कि और कुछ कहत है, का बिचवा मुन्न मुन्न का जनी का के बोलत है। अरे कुछ नहीं अम्मा, वो गाना याद करत रहन। अरे अब बताओ, अब आपके साथे रहत रहत तो कुल तो सीख ही लेत है अम्मा। अरे जैसे हमार सास रही वैसे तो हमहू बनब। अम्मा जैसे आप कह रही वैसे हम सब्जी बनाई धई दिया बाटी, एक कराही हम सब्जी बनाई दी हैं। हमहू आपका फेवरेट पतोह बना चाहित है। वाह रे बहुरिया, तू तो हमार लागत बा बड़की उतार देबू हमरे। अच्छा, एक कराही सब्जिया में केतना रिश्तेदार तोहरे आवत हइन खाए करती? बड़ी खुश होई के बतावत तो बाटी, केतना मनई खाए करती बाटी। अरे अम्मा, हम कहना आप कहीं कि इतना पानी डार दियो, उतना प्याज डार दियो, उतना करेला डार दियो, हम वैसे वही हिसाब से बनाए दिहन। हम कहन जनी हमार अम्मा खुश होई जाए। ठीक बा, जौन कई दिए हो तौन कई दिए हो। बैठो, चार जनी आवत ही, गाना वाना गाए बजाए लेंगे, ओकरे बाद चल के खाना पीना खावा जाई। आओ बहिनी, सब जनी आवत जाओ, आओ, आओ बच्ची आओ। वो तो भौजी हम सोचन चली, भौजी बलाए रही कब का, 3 बजे चलो कुछ आज भाव भजन होली कई लीन जा, होलियो आई गवा एकदम। अब कहाँ नाई तो टाइम है, कहाँ रही गावे बजावे करती, सब गोझिया गुलगुला बरा में लपटी आई जाई। चलो बहिनी, चटकीला तनिका शुरू करती तू तो बढ़िया चटक गाना। नहीं भौजी, तनिका अपना पहले शुरू करो, ओकरे बाद हम गाई। एक एक गाना आज सब गाई, लेकिन पाँच गाना होए के चाहिए, पाँच जनी बाटी। अरे हमरे तो ज्यादा गाना नाई आवत। अच्छा ठीक बा, एक ठो मुँह सीखे बाटी, मुँह गाई देब, हमरे भाभी लोग गई हैं तो मुँह गाई। अरे कोनो बात नहीं, एक्के गाई, एक्के ठो तो गाओ बा। होली का आया है त्योहार, सब बोलो श्री राधे राधे। होली का आया है त्योहार, सब बोलो श्री राधे राधे। जय श्री राधे राधे, जय श्री राधे राधे, जय श्री राधे राधे। होली का आया है त्योहार, जय श्री राधे राधे। होली का आया है त्योहार। राधा की आंखें काली, मैं तो हो गई मतवाली। राधा की आंखें काली, मैं तो हो गई मतवाली। मेरा तो बदल गया व्यवहार, जय श्री राधे राधे। मेरा तो बदल गया व्यवहार, जय श्री राधे राधे। होली का आया है त्योहार, जय श्री राधे राधे। होली खेल रही शेरा वाली, आज रंग बरस रहा। होली खेल रही शेरा वाली, आज रंग बरस रहा। आज रंग बरस रहा, आज रंग बरस रहा। होली खेल रही शेरा वाली, आज रंग बरस रहा। ब्रह्मा भी खेले, विष्णु भी खेले, ब्रह्मा भी खेले, विष्णु भी खेले। होली खेल रहे, होली खेल रहे, होली खेल रहे भोलेनाथ, आज रंग बरस रहा। होली खेल रहे भोलेनाथ, आज रंग बरस रहा। रहा। होली खेल रही, ओ होली खेल रही शेरा वाली, आज रंग बरस रहा। लक्ष्मण भी खेल रहे, हनुमत भी खेल रहे, लक्ष्मण भी खेल रहे, हनुमत भी खेल रहे। होली खेल रहे, होली खेल रहे, अवध के बिहारी आज रंग बरस रहा। होली खेल रहे अवध बिहारी, आज रंग बरस रहा। होली खेल रही शेरा वाली, आज रंग बरस रहा। घाघरे में घुघरू जड़ा दे रसिया, घाघरे में घुघरू जड़ा दे रसिया, मैं तो खेलूंगी होली, खेलूंगी, मैं तो खेलूंगी होली, खेलूं होली कान्हा। घाघरे में घुघरू जड़ा दे रसिया। नंद बाबा से कह के साड़ी मंगा दे, नंद बाबा से कह के साड़ी मंगा दे, मैया से कह के मेरो लहंगा सिला दे, मैया से कह के मेरो लहंगा सिला दे। अरे मेरी चुंदरी में गोटा लगा दे रसिया, फिर खेलूंगी होली कान्हा से। मेरी चुंदरी में गोटा लगा दे रसिया, फिर खेलूंगी होली मैं कान्हा से। नंद बाबा से कह के कंगना मंगा दे, नंद बाबा से कह के कंगना मंगा दे, मैया से कह के नथनी मंगा दे, मैया से कह के नथनी मंगा दे। मेरी नथनी में हीरा जड़वा दे रसिया, मेरी नथनी में हीरा जड़वा दे। फिर खेलूंगी होली कान्हा से, फिर खेलूंगी होली। नंद बाबा से कह के तगड़ी मंगा दे, नंद बाबा से कह के तगड़ी मंगा दे, मैया से कह के गुच्छा मंगा दे, मैया से कह के गुच्छा मंगा दे। गुच्छे में लटकन लगा दे रसिया, अरे गुच्छे में लटकन लगा दे रसिया, फिर खेलूंगी होली। मेरे गुच्छे में लटकन लगा दे रसिया, फिर खेलूंगी होली। घाघरे में घुघरू जड़ा दे रसिया, मैं तो खेलूंगी होली। होली खेलन राधा आई रे, जाके कान्हा से कह दो। होली खेलन राधा आई रे, जाके कान्हा से कह दो। कान्हा से कह दो, नंद लाला से कह दो, कान्हा से कह दो, मुरली वाले से कह दो, बरसाने से आई रे, जाके कान्हा से कह दो, बरसाने से आई रे, जाके कान्हा से कह दो। छम छम करती महलों से निकली, छम छम करती महलों से निकली, संग सहेली लाई रे लाई, संग सहेल लाई रे लाई, जाके कान्हा से कह दो, जाके कान्हा से कह दो, बरसाने से आई रे, जाके कान्हा से कह दो, होली खेलन राधा आई रे, कब होगा तेरा दीदार, दीदार मोरे कान्हा, कब होगा तेरा दीदार, दीदार मोरे कान्हा। कोरे कोरे कलसा में केसर घुलवाया, कोरे कोरे कलसा में केसर घुलवाया, चंपा चमेली से गुलाल बनाया, चंपा चमेली से गुलाल बनाया। पिचकारी है तैयार, तैयार मोरे कान्हा, पिचकारी है तैयार, तैयार मोरे कान्हा, होली की आई बहार, बहार मोरे कान्हा। गोपी ग्वाल सब मिल जुल आए, गोपी ग्वाल सब मिल जुल आए, फूलों की लड़ियों से गलियां सजाए, फूलों की लड़ियों से गलियां सजाए, रंगों की होगी बौछार, बौछार मेरे कान्हा, रंगों की होगी बौछार, बौछार मेरे कान्हा। फागुन का मौसम सुहाना है आया, सबके मन में प्रेम जगाया। फागुन का मौसम सुहाना है आया, सबके मन में प्रेम जगाया। खिले हैं रंग हजार हजार मोरे कान्हा, खिले हैं रंग हजार हजार मोरे कान्हा, होली की आई बहार, बहार मोरे कान्हा। भागा भागा रे भागा, देखो नंद लाला, नंद लाला, राधा ने पकड़ा रंग डाला। भागा रे भागा, देखो नंद लाला, नंद लाला, राधा ने पकड़ा रंग डाला। भर पिचकारी राधा मंदिर में पहुँची, भर पिचकारी राधा मंदिर में पहुँची, मूरत में छिप गया नंद लाला, मूरत में छिप गया नंद लाला, नंद लाला, राधा ने पकड़ा रंग डाला, मूरत में छिप गया नंद लाला, नंद लाला, राधा ने पकड़ा रंग डाला। भर पिचकारी राधा मधुबन में पहुँची, भर पिचकारी राधा मधुबन में पहुँची, पेड़ों में छिप गया नंद लाला, नंद लाला, नंद लाला, राधा ने पकड़ा रंग डाला, पेड़ों में छिप गया नंद लाला, नंद लाला, राधा ने पकड़ा रंग डाला। भर पिचकारी राधा यमुना में पहुँची, भर पिचकारी राधा यमुना में पहुँची, पानी में छिप गया नंद लाला, नंद लाला, राधा ने पकड़ा रंग डाला। भागा रे भागा, देखो नंद लाला, नंद लाला, राधा ने पकड़ा रंग डाला। भर पिचकारी राधा ग्वालों में पहुँची, भर पिचकारी राधा ग्वालों में पहुँची, गइयों में छिप गया नंद लाला, नंद लाला, राधा ने पकड़ा रंग डाला। भर पिचकारी राधा पनघट पे पहुँची, भर पिचकारी राधा पनघट पे पहुँची, कुओं में छिप गया नंद लाला, नंद लाला, भागा रे भागा, देखो नंद लाला, राधा ने पकड़ा